तो कर ले रे। का बा बाबू? ई का बा होता है? अरे रुका रहा, पनिया पियाए दी नलकवा के ना। ससुर नाती। ले चैन खोले कोई। ए, ले मिस्त्री, चैन खुल गया, पैंट उतार दी। चल पागल है का, हम ए चैनी की बात करते हैं। ये भाग, भाग पहले। जल्दी जल्दी खा लो, चला जा बजारे। काहे का? तोका पता ना बा कल एकादशी आ? त का करी, जाई दुकान लगाई हुआँ का? तो का दुकान लगाउबे? तोरे जेबी में कटी चमन्नी ना बाटे, का दुकान लगावे चला बाटे। ऊख लावे के बा। अच्छा, ऊख लावे के है? हाँ। अच्छा ई बतावा। का? एहमा काहे नमक ना डाले यार? ऊ असल में ना दलिया जरी गे रही से। अरे भाई, जले से का मतलब है, नमक ना डालबू तू? देखा, हम अच्छे खानदान से ही, ठीक बा? हाँ। जड़े पे नमक ना डालित हम। हाँ, पागल मेहरारू बाटू। केतक पागल ही? अब दाल जर गे रही तो हम नमक ना डाले हम। अरे, उ कहावत या कहे आदमी। तो हमका का पता? ओका का पता रहत है? अच्छा, ई बतावा। का? शादी के पहले तो बहुत व्रत रहत रहू, केथा बिना रहत रहू? अच्छा पति पावे बिना रहत रहे। तो अब काहे ना रहत तू? भगवान के ऊपर से भरोसा उठी है। का कहे के मतलब, हम अच्छे ना ही? बहुत अच्छा बाटे, एक पैसा के दिमाग बा तोरे अंदर? तोहरे दिमाग ना बा, खुदे आना ललैया, हम खाब ना, नमक एमा पड़े ना बा, नमक समक डाले ना बाटू। ज्यादा ना बोला, दिन बता देते ही, जौन बना बा चुप मार के खाए लिया। अरे तो बहुत ज्यादा मुँह चले ना तो भाई फिर चप्पलवा जौन आटे। का करबे चप्पलवा है? का करबे चप्पल? कुछ ना, पहिनबा, चला जाबा और का, जौन तू सोचत आऊ, हमरे पास हिम्मत नाई बा। हाँ, तो चुप मार के चला जा, लावा दे रहा है। अरे नून डाल ले आवा, खा ले। गजब मेहरारू बा। जवन सामान जहाँ पइहे तहाँ ला ला बहाय देइहैं। ये गिट्टी आ बेकार करती हैं। मेरे कुल घरों के सहूर न होए। मनई कहा गिट्टी साफ सुथरा कहे रहे, जो नाटे उकर दे, पल्ली सल्ली ओढ़ाए दे, खोरपहिया बहाए हैं। यह देखा, इतना इतना चना लाए गिट्टी बहाए हैं, बतावा। भेवक कहे तो नहीं सुनाता, सब जनी कहा चनवा नहीं। मैं दुल्हन, दुल्हन, तै हियाँ आवा तो। का बा बाबू, केथा बिना चिल्लात बाटेन? चिल्लात का बा? ई का बाटे? चना या। चना आटे। जब तोहका भेवे कहे तो चनवा भे देवर सबेरे, ओ मतलब पानी उनी पी ले ओकर, तो काहे सुनात ना तोहका? देखा बाबू, पिए बिना पानी हम दूसरे के नल कसला दीत, मगर तार चनवा न भिगोब ना होमन। अरे तो अपन नल को का हो गया? उ पानी ना दे, चलत नहीं। अरे तो हम कहते भगवान चलाबू तो चले, कैसे दे अपने? बाबू बिगड़ गया बाटा है। बिगड़ गया है? हाँ। इहो गतिया है लौंडे। सूरजवा। का बाबू? नलका पानी ना देता है, का देख ना देता, काहे ना देता है? अच्छा, देखत है। जा देखा जल्दी ओका। पी ले अघाई के। हाँ, अब पानी देता है। पे रहा बच्चा। कर ले रे। का बा बाबू? ई का बा होता है? अरे रुका रहा, पनिया पियाए दी नलकवा के ना। ससुर नाती पहले पूछा थी का बा होता है। अब पानी पियावत है बाबू, तुहिन तो कह रहा है नलकवा पानी ना देता है, अब देखा बा दे लागे कि डालता है। हमारा तो हमला वार्सल कट गया है। वार्सल कहाँ रहत है? निचवा, जमीनिया में। तो एक काम करा बाबू, हिल जा फट से, ओका सही कह दे। ससुर हम हो जाए बितानू भैया, 1 इंची 1.5 इंची कहीं हम घुसुर के बना दियो का हम। तो कैसे बने फिर? अरे मिस्त्री बनावे के पड़ता बने ऊ। अच्छा, मिस्त्री काम है एहमा। हाँ, हाँ, यहाँ पानी पियावे तू। चला, कौनो बात नाई ना। कहते बाबू। हाँ। एकादशी के मेलवा उहे देखे जवैया रहे है। ज्यादा जिन दे, हमका 500 रुपया दे दे बस। हाँ, तो का रोके ही हम? हाँ, 500 रुपया दे दे, ओकर जानता का का लाओ? काओ? जौन हो तो बुलबुल गन्नवा ना होत। बुलबुल गन उखिया? ऊख ही ना, बुलबुल गन्ना ले मोट मोट बड़ा बड़ा रहत है। तो का का बुलबुल चोहे? का बापा बताई बाबू, बुलबुल गन्ना क मतलब आ बुलबुल, ओके नाम दइ दे आप बस। जौन करिया करिया होत ना? हाँ। तो पागल है, सब घरे काम कर ले, मतलब अपने छोड़ के जाता है मेला। ना, बिहान जाब। बिहान जाबे ना? हाँ। काम कर ले, पैसा हमसे ले ले है, जाए पे घूमता है ये। बस ठीक है, तो एक दुल्हनियों के लिया जाए। का करे, उनका लिया जा? अरे लइ जा, मिठाई सिठाई खरीद दे, दिखाई दे आहू का। अरे नाहीं बाबू, जानत नाहीं बाटा, आजकल मेहरारू के मेला घुमावे लायक नाहीं बा। जौन लौंडे जात हन 10-15 ठी ना, हाँ। ए सारन का करत हन, मिठाई जलेबी कम खरीदत हन, लेकिन मेहरारू ज्यादा ताड़त हन। अरे तो पागले था राम, तू तो रहबू सथवा। का हम, हाँ सही है, कहीं बियाह भा है इनका ना। तब? सही कहता बाबू, का करी, मिस्त्री बोलाए लाई? हाँ, मिस्त्री लाइके बोलाओ, हाँ, पानी जिन डावा। ठीक है। तोरे तनिको दिमाग होए कबो नहीं। पता ना है हमका, लाल भगवान जब सॉफ्टवेयर अपडेट करत रहन तो उनके आईसी खुदे उड़ गए है। अरे देखा जी, तोहार आईसी खुदे उड़ गया है। चलो ठीक है, जाते ही ले आया। कौनो काम कह दे सारन के करिहैं न, घूमे निकल जइहैं। मौसम घेरे रहत, बारिश कब होइ जाए कौनो पता है न। भैया जय राम। जय राम। का बा हियाँ मंतर जगावत है? अरे गजहा लगावे के रहा यार, निकल जइहैं घूमे, देखत मौसम एकदम घेरे रहत है। हाँ बात सही कहत। का दिन नलका बनावे के रहन मिस्त्री? अरे तो बन जाए ना, का भा है? अब यही पता हो तो हम बना न ले। हाँ तो बतावा ना, बन जाए ना। अच्छा ही बताओ मिस्त्री। हाँ पूछा। तोहार उम्र कितना है? हमार उम्र 25 साल है। 25 साल? हाँ। हाँ, अच्छा दिन के कितना कमा लेत? 10,000। 10,000? हाँ। तो साल, महीना कितना होत? महीने के 10 तिया 30 हुआ, 3 लाख रुपया होत है। 3 लाख रुपया? हाँ। कहो मिस्त्री, 3 लाख कमाते हैं? हाँ। अच्छा, करत है का? बस ऐसे मजाक कर ली थी। आ यार मिस्त्री, मजाक करे, इतना पैसा कमा लेत है तू? हाँ, तू अपने काम से मतलब रखा, समझे? अरे, एक आध ऐसे नलका काम मिल जात, 1000, 1500 पाइ जाइत की। चला ठीक है, हमरो चला बनाए दे आए। चला आवत है। चला आया ना, फिर पानी ना देता है। हाँ यार, आवत है, तू चला घर। कहो मिट्ठू काका, काका। हाँ। अरे बहरवा आउबे। जय राम भैया। जय राम। ये खराब है? हाँ भैया, ये नलका ये खराब है, 2 रोज से पियासा ही। अरे यार, का तू पानी ना पिए 2 दिन से? कहाँ दूसरे के नलका पे ना जाए ना असल में। नलका पे ना जाते न। यही से कहित है, यही से कहित बीड़ी छोड़ दे। भुचुर भुचुर करे लगबे जब देखा तब। अरे बेटवा, हियाँ तो ना पियत है बीड़ी। अरे हियाँ ना पियत है, का पीबे? कहो। हाँ। का भा है मग? मिस्त्री, अब का बताई, पानी ना देत। अच्छा, पानी ना देत है। हाँ। ओ, बोरिंग कै फीट भा है? बोरिंग 120 करावा के रहन ना? हाँ, हाँ। 120 फीट भा है। और सिलेंडर? सिलेंडर तो घर में धरा है, लाई का? अरे पागल। नाती। ओए, सिलेंडर बात ना करते ही हम। ताओ। सिलेंडर कै फीट लटकाए है, पनिया दे वाला? इहो में सिलेंडर लागत है? आई केथा से पनिया देता है? हमका का पता केथा से देता है, अब नहीं जाना कै फीट पे लटकाए हैं यहाँ। तोरे दिमाग होए? कै फीट पे लटकाया काका, हमका एका बतावा। भैया, 100 फीट पे लटकाता है। 100? हाँ, 20 फीट कच्चा है। तो फिर यार, पानी देन चाहिए, 90 पे लटकाए हुए तो पानी नीचे चला गया है ना। कहो मिस्त्री। हाँ? केथा से नापा था तुसे पनिया नीचे गा है कि ऊपर गा है? अरे, पता रहा था हमको सब। पागल है का तू? ना, हमका मालूम मिस्त्री है, इनका का पता जमीनिया के अंदर वो देखात होए, पनिया झलकत होए। अरे ना पता। देखात ना, इतना मोटर डाला जैसे पता रहा ना। अच्छा। तोरे इतना दिमाग नहीं ना। अरे दिमाग काहे नहीं बा? अब रोज ये काम करते ही जानब ना यार। कहो मिस्त्री। हाँ? हेका काहे खोलत है? यार मिस्त्री हम एक तू है। ना, तू ही ना है। हमका करे दे ना, झोला झंडी धरे रहे, काम कैले पहुँचाए दे, हम चला जाई। का करब है का? वह निहा दिया जब कुछ पता ही ना आया करीब अच्छा। अब खींच दे तोहरे का ना बता देता ही। तो बेचारी आज बनवत है तो नेफा निकाल दिया। कहो। 1 रुपया। ये हेमू बाबा। वारसा रखा है। ये वारसा ला? हाँ भैया, वारसा लाई। कहो बाबू। हाँ? जब हम मांगे थे पैसा, तो कहबा पैसा ही ना आए बाटे, और नलका में वारसल रुपया के लगाए बाटे। अरे तो नट बराबर बैठत नहीं रहन हम। ले बैठावा। का मिस्त्री कुछ समझ में आवता है? काहे ना समझ में, जब काम ये करी। कहत ही? का? तोहार गाँव में जमत है कि नाहीं? बतावा। अरे जमत हो देगा, उठावे के पड़े यार, का हुआ दू जने उठा लेबे तो खतम है काका। उठावे का है? तब बताओ, फिर काम ना होइ पाए में। ए बेटवा, ऐसे लाग के उठवाते हैं तो। अरे यार, मूरी गाजर ना बा, उखाड़ लेबा, समझा कि नाहीं? गाँव में कुल झगड़ा करे रहा था, बताओ, ता के का जाई बोलावे अब हम? अब पहले बता देत मनई लाए तो 300-300 रुपये लेते ना, और का जोड़ी तू है चार्ज में। तो एक काम करा भैया, हैं? जब 300-300 लेके आ, नलको उखाड़ के लाई चला जा। अरे यार, हम का करब एका उखाड़ के? अरे यार, तुसे बनावा। पगला एकदम। अब मिस्त्री हो। ए मिस्त्रिया। हाँ। यही नटस खोल भैया, उठा ले का, एका उठाओ बया। ई ना हमसे। एक काम कर, ले, ले, उठा ले तू फिर। बहुत जानत है तो। ए बाबू, एक काम कर, तू चला, मिस्त्री के काम करे दे यार। चला आयो बे यार, बीच में। ले, चैन खोले कोई। ए, ले, मिस्त्री, चैन खुल गया, पैंट उतार दी। अरे पागल है का? हम ए चैन की बात करते हैं। ये भाग, भाग, भाग पहले। एक से एक पागल पड़ा है। कि ऊख रखावे के पड़े, नाहीं तो तोड़ ले दिए भाई। इनका तो तुम बहुत चोरी करत हैं इनकी। हाँ भाई जयराम। जयराम जी। ये उखिया कैसे दे है? ई का हो यार, खाए रहा डढ़िया और कुल चिमटा छोपे है। हैं? असल में यार जनता ना, हमारे घर में मिठाई उठाई रखी रहत भाई, एडवांस। एक दिन पहले से? एक दिन पहले से सब आए के है घरे। हाँ। हाँ। ये बताओ, ये उखिया कैसे दे है? पैसा के यार। अरे यार भैया, पैसा का तो देबे करबे, कै रुपया उखिया है? अच्छा, यस पूछा ना? हाँ। 15 रुपया। कहो भैया, ई 15 रुपया ऊख तो आए बा यार, बिच्ची बिच्ची ऊख, यहाँ 15 रुपया ऊख। ललकवा गन्ना या बिच्ची ना होय। अरे ललकवा गन्ना या, उ कहत ही। हाँ। तनी दे रेट भाव से लगावा, तो ओका जौन आटा हम बिहान जौन आ, सब दुकान लगाई के बेची डाई। का रेट भाव से लगाई? कितनी मेहनत हो तो ऊख काम जानता ना? अरे मेहनत होत है यार, तो हम 5 रुपया ऊख देब, कम ना देत है तोका। हाँ, यहाँ 5 रुपया ऊख दे, फ्री में ना लाई ले। तो यार बमा की जाता है, फ्री में दे देबे तो अच्छी बात यह है यार, मैं बमका का बात यह है। अरे 15 बताओ तो हमारे का मतलब एक आध रुपये कम हो जाए बस, इकट्ठे सीधा 10 रुपये ना घटे। तो भैया तू एका कतो बेची न पउबा, लेड़ी लेड़ी ये सूखी बाटी और 15 रुपया ऊख दे जाता तू गन्ना। सब बिचे है। हाँ तो बेचा, हमरे मारा बेच ले जाने थे, तोरे बगलिन लाओ, बढ़िया यहाँ जान ला 10-10 फीटी गन्ना लगाए दे, तो हाई लेड़ी लेड़ी बिकाबा ही न करे। लेड़ी ना यार, निचवा से काटब, हियाँ तक छोलब, पतिया सहित रहे। हाँ, तो पतिया सहित रहे ना, तू पतिया देखाए के बेचबे, तो हम पतिया छोल ही डाए रहब, गन्नुआ तोहरे बराबर देखाए के बेचब। छोल डउबे, बिचावे न करे, एकादशी में ही, एक तो जान थोड़ा कमवा लागत है। भले बताए दे ना यार, भले बताए दे। अब वैसन बेचब, लेकिन तोहरे बगलिन हम दुकान लगाउब। अबे वो कहा दे दे 5 रुपया के। तू उखिए न बोल सकता, जा। अरे चला, चला जा मंडी हुआँ लदवाउब, सीधा जौन आटे गट्ठा गट्ठा तोहरे बगलिन लगाउब, टेंशन जिन ले। हमार देसी उखिया, उ तोहार मंडी वाली उख ना बिचाए, जौन 4 दिन के बासी लग गया। चला, आएंगे 5 रुपया वो खरीदे।